ए चाचा, हमार शादी तय होइ गए। शादी तय होइ गए? हाँ। बक। तब का? कब है रे? कल ही अबहीं तय भवा है, मई मा। चले का बरतिया, जाने रहो। अरे बरतिया तो चलबे करब, मगर हमरो करमवा भगवान हम्मे जान गदहवा के होसे लिखिन हा। अब ओका तो तुहीं जानो। अब बताओ, केतना तू हमसे उमर मा छोट हो? ना तो हम गोरहर लागित है ना। यह तो बतिया है, देखो, मुँहा देखो अपन। अरे, मुँहा का देखी? कौने गाँव भई रे? मामा है। तुरकन जुआत। हाँ। बहुत फिट गाँव है। आपन बिरादर है तुरकन जुआत मा रे? नाहीं, ज्यादा जने नाहीं है, लेकिन बिटिया फिट नाहीं है। तो हमरो कहूँ बात वात चलावा कर भाई की। तो जैसे बिटिया गोरहर मिलत हिन, अब बिल्कुल तुरंत तुहें नहकार देत हिन, कहत हिन इनसे ना। अरे तो नाई करिया मेहरारू है को दुनिया में यहाँ। अब तो हाँ, वह मेर मिले तब कुछ जोड़ी जमे तब है तो ठिकाई। अच्छा जाओ तब भैया। तब जाइत है। जाओ। बरतिया भूलो ना। चला बरतिया। का बताई हाल, ऐसा खटका दइगा साला कि सोचे नाहीं बरात है। यह सारे साँड़ और तंग के है, सारे ये दौड़ दौड़ हमरे ही। हट, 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 हट। कच्चा किहा है सारे, न जाने सारे गांड मार ले, इतना बड़ा बड़ा है सारे। भैया साहब, का करत हो? का करित है, देखत हो, ये साँड़ बहल्ला आवत है, तमाम भगावत रहे। हाँ, बहुत अधिकार हैं। तब अधिकार तो है ही है। तिहाई बचे दे हैं। अरे भाई, कसम से बताइत है, यहाँ रहो, बताई नहीं, सारे बहुत हरामी है, मार दे। और का हाल चाल है? बहुत बढ़िया। खाड़ा लगाया। हाँ। चार ठो गाय राखे हैं, यही सारे दौड़ दौड़ वहीं आवत है भाई। तब गाय गोरू बेच डारो, तू का करे गाय जंजाल पाले हो भाई? अब लड़के बच्चे हैं, दूध खात है, तब का करी? गई एक अरे तो भैंस ले आओ, एक ठो बेच के, साँड़ बढ़ाई ले, छुट्टी पाए जाओ। भैंसी के दूध नाई खाते, कहते दिमकवा मोट होइ जाई। हाँ, मोट तो होइ जात है। तब ही भैंसा होइ जाई है सारे ना, नाई बनी है बात। और हाल चाल ठीक है घर के? सब बढ़िया है। दिन भर यही लाग रही तो का करी? अरे अब का करबो भाई? तब? गइयन का बचाइब जरूरी है। जरूरी। मार दे हैं सारे, हरामी होत हैं। तब? ये सारे तरह हरामी है ना, अपन ही दोनों मिला चढ़ लिया थे एक दूसरे के ऊपर हो। सारे पता नहीं का, कौन चीज खेलत थे, पता नहीं का। वो खेलत है आपसदारी में भाई। अच्छा, अच्छा। तो जैसे आयन है, एक ठो कामे हो। बताओ। वो हमरे पटीदरवा गोबरक तो जनते हो। तो वका सारे के नाहीं जानते, बहुत हरामी है बेटी चोद, वका तो पाई जाई हम अकेले तो मार दी, चला जाए सान मिरवर दी सारे। अरे अब हमरो जियरा बहुत जरा है। हाँ। मगर वो आज ओके सारे के हम्मे सुबेरवा एक जनाई थी। हाँ। कि कहूँ ओके शादी तय होइ गए हो। शादी होइ गए? हाँ। अरे पाँच जन का तो हम भौठिया चुकन, कौन सार गवा बाझी गवा। पता नहीं तय तमाम होइ गए भाई। होइ गए? हाँ, फिट होइ गए। तो वो हम्मे आवा कहिस कि चाचा बरतिया चले के है। हाँ। और पता नहीं कौने गाँव बतावा रहा, भुलाए गए। अच्छा। और ओका कुल छोड़ो भाई, अब उ तय होइ गए, अब उकसाए उकसी नाई। हाँ। मगर हम मरा जाइत है यार, कहूँ हमरो जुगाड़ करवाए देते हो। तहार जुगाड़ होइ जाई, तनी भर बगत जात है। का बगत जात है? यही चेहरवा के वजह से। अरे तब कौनो क्रीम उरीम ले आई, लगाए ली, नाई ले चली, उ कराए दियो कौनो ना उखिया। उ करवाए दी मसाज वसाज? मसाज कराए दियो। अच्छा, अच्छा। और फिट होइ जाए। और जब दुल्हनिया आई जाई। मिली तुहे मेहरारू, लेकिन छूटन छाटन मिली, जैसे आए हुए, गवने के रहे, दुइ चार दिन रही हुए, चली गए हुए। हम्मे कुल पास है यार। सब मेर होइ जाई? कुल मेर होइ जाई, तब कहूँ भी। छूटन छाटन में कुछ कोई निकाल लिया था। तब एक आदमी हमरे लगे, वसे पूछ के तब तुहे बताई। और पैसा जवन कहो जवन दे दिया, अब हमरे पास 2.5 बीघा खेती है, चाहे बिक जाई। हाँ। मगर गोबरस पहिले मेहरारू हमरे घरे आइ जाए, बस। कै तारीख के है, मई मा है? मई मा है ओके। मई मा सबके हुआ था। और हमार ओकरे पहिले न कैली। तो तहार यार कहा 3 दिन मा करवाए दी भाई। हम्मे बहुत भरोसा लेके हम तोहरे लगे आयन है। होइ जाई यार। हाँ, तब कराए दो भाई कौनो मेर के जुगाड़। तब एक काम करो, हलो ई देखो हम जाई उसे बतुआए आई। बतुआ लियो। अब एका तू रखाओ, जय दिन हम बाझा रहा। तू जब अइबो ऐसी, यहीं मिलो। तब्बे हम जाब घरे। ठीक है। नाहीं हम इन्हें लोग का तोहरे गाय किनारे नाहीं जाए दिया। तो ना जाए दिहो। हाँ, जाओ तू। ठीक, हम जाइत है मिल जाए। छगड़ू, तू कहाँ रहे हो बच्चा? बहुत नीक है तू। आओ चिरौजी भैया, का हाल? ठीक है भैया बिलानदास, और का हाल है? कैसे? छगड़वा काहे लगा लिहा हो? अरे, हमें ना छोड़त भैया, बहुत महात है हमें। तो ऐसे तो तोहार कमाई बाढ़ गई हुई। तब भैया, 40 रुपया ली थे एक चक्कर का। अच्छा, अच्छा। ना, हमरे देखत में तो भोजन दिखाई पड़त कि ले जाई बाल के खाए ली। अरे चुप रहा यार, का हुआ? अरे काम से आए रहे थोड़े। बताओ भैया, कौन काम है? बिगाड़ू का जानत हो? हाँ, जानी तो, जाओ खाओ, जाओ। जाओ, चलो, जाओ। भगाओ यार का। बिगाड़ू जानत हो? हाँ, जैसे तहार छगड़वा सिंगल है, हाँ। वैसे उन्हों सिंगल है। तो यार ज्यादा उम्र के हो गए। हाँ? अरे भाई, तब शादी ब्याह ना आइबे तो उमरिया को थोड़ी रुका रही। ये बतिया तो सही है। अब वैसे घूमत है, अब छगड़ा रहा है तो भाई बधिया कह दियो, उन्हें बधिया कह ना सकत हो, इंसान हुए। तो यह वजह से आए रहन कि जैसे तू पूरे इलाकों सबके शादी कराए दियत हो, तो वहू के कराए देबो, जुगाड़ है, कौनो मेहरारू लाए सकत हो कहूँ से। देखो भैया, कौनो चीज हमरे लिए नामुमकिन ना है। अच्छा। हो जाई सब, लेकिन खर्चवा। खर्चक बात ना करो, उ सार खेत बेचक तैयार, 4 बीघा। लेकिन कहत है कि हम्मे मेहररुआ जल्दी जल्दी चाही, 2-3 दिन मा चाही। 2-3 दिन मा? चाहे उ बियाह शादी भय हुए, विधवा हुए, भगाई दी हुए घर के, हाँ। कुल चल जाई ओका। काली हुए, कानी हुए, खोदर हुए। देखो भैया, हम केहू मेहरारू लाइन हुई, हाँ। तो हम अपने जानत मा सबसे बेस्ट क्वालिटी छांट बीन के उन्हें खत्ती दीत है। क्वालिटी क्वालिटी नाहीं देखे के, सिर्फ ऊ रहा है बस। ऊ है यार, तू टेंशन काहे लियत हो? अरे, ऊ के मतलब जैसे गुण ढंग। अच्छा, अच्छा, हम कुछ और समझ लेना भैया। तो कहूँ देखे ओखे हो? देखे हन बाबू। हाँ। हाँ, अकिल कटवा महिया। तब यार एक काम करो, देर ना लगाओ, चलो यही लागे उसे हमसे मिलाओ। तो भैया, लेकिन हमें पैसवा चाहिए बाबू, हम भैया, हमार रोजी रोटी है, हम ओकरे बगैर कोनो काम करी ना है। पहले हमें कुछ मिल जाई। सार, पैसवा ना मिली, जब कहेन तोहसे कि उ 4 बीघा खेत बेचे, तो पैसा कहती काहे मरा? हाँ, तो हमें चाही बाबू, ई बात मना हुआ कि हम तोहे ना मिली कुछ, ना दियब हम तोहे। चलो, उसे मिलवाओ, पहले हम उससे बातचीत करी, फिक्स करी, तब ओकरे बाद देखा जाई। चलो। और ओकर छगड़वो कहती, एक ठो छगड़ी ले आओ। वका रोज मिलत है। तब ठीक। यह घर है वो भैया सामान वाला है। दिल लगना। का हुए? अरे जौन वह कही रहा कि कहूँ बियाहवा हमार करवा दियो। हाँ, हाँ। तो वह दे नहीं लेके अरे इनसे हम बियाह करबे भला? हम बियाह करे बिना निकरा जाइत, अपना कहती आए ना, हमरे चार ठो ऐसे मेहरारू ही मरा जाइत है। हमें लागे नहीं खत्ती। वो अपना खत्ती ना आया है। उनके क्यों दोस्त हुआ, उन नहीं खत्ती आए बियाह वाले। अच्छा, तो तो करबो बियाह? अब काव कही बियाहवा कहिया? एक दाई हमार दादा माई करे रहीन तो उ दारू शराब पियत रहा। हाँ। और एक जाका करीन तो उ हिजरा निकर गए। नाही, तो उ हिजरा ना आए। हम बचपन से साथे रही थे, सब देखे न ओकर। हिजरा उजरा ना हो, कौन, और वैसे रहबे करी तो कौन मतलब, दुइये दिन तू है सिर्फ वैसे रहाई। हमरे नसीब में उहे लिखे बा, दुइये दिन रहाई कहीं। अरे पैसा मिली, पैसा। तुहू कमाओ, हमहू कमाई, इनहू कमाई, कहो। तब और कहो। हम फिट के हाँ। अच्छा। अगर जाए कहो, तो भाई आगे बात बढ़ाई, नहीं तो कोनो बतिये नहीं। अब जाब काहे नाई? हाँ। जाग तो पड़ी। वैसे बहुत ऐठोहर लागत हो तू। नाही यार, जैसे देखो भैया, अकेल रहत ही तो चिड़चिड़ापन होइ गया है यार अंदर में। तो ई रूमवा में ऐसा अकेले रहत ही रतिया के हो? तब और का यार, के है बेचारी के? नाही, तब वह जैसा भाई ऐसे माहौलवा देख के हमें जैसा वही मेर वाला लागत है कि ऐसे सब आवत है, जात है, आवत है, जात है। नहीं, ऐसन बात नहीं है भाई, हमहू बहुत चक्कर आइन गए हैं, अकेले रहत ही। अच्छा, ओका कुल हटाओ, हम ज्यादा परपंच ना है, हमें भाई अपने काम से मतलब। तैयार ही हो? हाँ, तैयार। तो जैसे लइके आई, तो कोनो बात बकदक नाई चाहिए। नाई। जस कहा, वही मेर के होई चाहिए। ठीक बा। ठीक है? हाँ, ठीक। 2 ही दिन सिर्फ ओकरे हियाँ रहे के बस। तीसरे दिन, हाँ, तीसरे दिन तू अपने घरे रहो। ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है। तब चला जाए हो? तब चला जाए भैया, क्लियर तो है। हाँ। जाओ तब। एक मिस्टेक है। का? काला बहुत है लेकिन वो। तो सिर्फ दुइये दिन तो रहा है, तब काला गोरहर का करी? हाँ, 2 दिन बची रहे हो, कोनो मेर की ना हो। तब आओ। हाँ। कह दो हमार पेट पिरात है। हाँ, ठीक। बस बात खत्म। जाइत है हम अब्बे ओका बतवाई के तब लेके हाँ, जाओ बताओ। ठीक है, तब चला जाओ। हाँ, ठीक है। पच सारे पच। आयो ना बिला तो गाय किनारे। नाहीं तो मारी डारब। हमरे जिंदगी के सवाल है। अगर यो भैया। इहे सड़वा हाँ की थे तो बहन वैसे। जब से तू कह के गयो है। हाँ। कहो। अब आओ, यहाँ आ रहा हो, छाहे आओ तो बताई। या भैया ही। हाँ। बैठ के बतवावा जाए। अब बैठो चाहे खड़ा रहो, हमरे देह में दम है भाई। जैसे बैठे जाओ। बैठे जाओ। भैया का साथे लेके गए ना। अच्छा, अच्छा, ई तो भैया के चेहरवा हम चिन्हित है कुछ कुछ। अरे हम नहीं पहचानते यार। अरे बजारी वजारी में जात है कब्बो कब्बो। बजरिया में। चिरौजी नाव है ना? हाँ, हाँ, हाँ। और तोहरे बाप का मिटन दास नाव रहा। हाँ। बस, बस। अरे, इनका बिगाड़ू नाव है ना? हाँ, हाँ, हाँ। जान गए तो हैं। निहाय चोद भाई, इधर जब एक चक्कर वहीं बताए देना बिगाड़ू। अरे तो भुलाए गया ना यार, देखें चेहरा तो वाकिफ हो गया। कहा हलिया भैया, वो जौने कम हो गए रहा होइगा। पॉइंट से बात पाओ, पॉइंट पाओ। बताओ। अब जो गयन है इन्हें लइका, हाँ। एक लड़की बहुत सुग्घर ही। हाँ। वो मा मिस्टेक ही पर गया रहा लड़की, हम करत ना वैसे वो। हाँ। एक चक्कर ओकर बप्पा शादी किहिन। हाँ। तो साला बेवड़ा निकर गए, मारे पीटे। हाँ। तब चली आई बेचारी। तब काहे न चली आवे? अब एक चक्कर छानबीन नाई किहिन। हाँ। कही दिहिन। हाँ। वो साला हिजरा निकर गवा। हिजरा निकर गवा? हाँ। यार। 4 दिन रहीस, 4 दिन बाद पता चला कि साला हिजड़ा है। तब बताओ ओकर जिंदगी कटत? तो हमरे में कोनो कमी है मिलान दास? हम जुरते कहन कि बचपन से साथे रह रहे हैं। तब? हिजरा उजरा ना है। बिल्कुल नहीं। कौनो चीज का कसर नहीं है। अब भैया कसर वसर ना रहा, नहीं तो भाग जाई। अब तू हमें बतइबो, आज से उन्हें हम जानी थे कौन कसर है। हाँ तो ठीक है, बियाहवा लगवा दे। हाँ? ओकरे कुल के लिए निशा खातिर रहो। हाँ। हाँ। अब सुनो हम बताई, पैसवा के बात कर लियो भाई। तब पैसा आप जौन उचित समझो। 4 लाख रुपया कहिस ही। तब जैसे 4 लाख कहिस ही, तब 4 लखवा दे दिया। दे देबो? बिल्कुल दे तो दिया। ओमा कोनो मिस्टेक अब ना रहेगा, एक ठो निशानी दिहिस ही। जैसे कुछ कम करवाए दियो। नाही, कहे ना, नाही कम करी भाई, मेहरारू ऐसे नाही मिलत ही भाई, अरे 4 लाख। भैया, कोनो में तो अपन सकलिया देखो। अरे, देख लेबो ना, तो चुई जाबो। नीक ही हो? नीक ही एकदम गोरहर गोरहर जैसे कबूतर। उ करम होके खराब रहा, नहीं? चार मेहरारू हमरे पर जात ही, नहीं हम जुरत तोहरे साथे खेला खेल जाइत भाई। हाँ। हाँ, ये तरह नीक ही हो। अरे, तब रहे दे बिलान दसवा, तो हित मनई हुआ। हम का करब यार? अन्हरौ थरिया में घिउ परि जाए। हम का करब, हमरे वैसे चार ठो ही। हाँ। तब उहै, तब एक ठो निशानी भेजिस ही। काव? या, भाई, जौन बरवा में किलेचरवा नाई लगावा जाता, आधा तूर के धई दिहिस ही, अब आधा पना लियाई कारी, जब मिलन होई, तब ओका मिलावा जाई। बड़ा खुशबू आवत है रे, मन कहा था चबदाई ली, का बताई हाल। अरे, तो हम है चबदाई लिए बा। अरे, खुशबू आवा दिया। अरे, तो ऐसा कोबरा मारा है भाई। बहुत सूंघ ली। अब देखो, सभी सूंघे तोहरे मेहरारू के क्लियर। नहीं, नहीं, अब वो हमरे मेहरारू तो होई के भाई। संभाल के रखियो, ई निशानी दिहिस ही भैया। हे काका, एक काम करी, ताबीज बनवाए के, अब गटैया में टांगे रही। हाँ, अब वहू से कह दी था, छोट छोटी चिम्मक लगाए लियो, जब दोनों जने इकट्ठा होबो तो चप से यह मतलब। हाँ। खूब बढ़िया ताल बैठी, हमें का तो ले जाए काला कपड़ा में बांध के। हाँ। और इंतजाम से धरब। धई दो, हेराए ना। बिल्कुल ना हेराई, जिंदगी सवाल है भाई। तब जैसे चलबो, तू अरे, तो दुई बात बोल बतवाई ली भाई। देखे, चलो दिखाई ले। दुई बात बोल बतवाई ली। हाँ। और ऊ जब छूटन छाटन हुए तो बियाह तो करी नहीं। बियाह ना करी। आपन ले आई। बस वैसे ले आवे। अरे, जुरता ही चलो, कहाँ भेजवाई दी। तब कौने काम के, कौने बात के देरी है भाई? पैसवा, पहले पैसा तो इंतजाम कर। अरे, तो ऐसे ट्रायल कर ली एक दिन भाई, तब ट्रायल वाला काम ना हुआ, पहले पैसा दे। अरे, पैसा न दे है, भाग जाई है। चिल्लात हो, हित आदमी हुए हमार, पैसा उनसे हम ले लिया भाई। एक सिक्का नाहीं कहूँ जाई भाई, पैसा हमरे लग से। चिल्लात हो फालतू अब ये जानत है, खेतवा बेचे के परी, खेतवा बेच के और दे देब 4 लाख इन्हें हम। देखो, खेतवा हम काम है, खेतवा हम लिखाए लिए और इन्हें हम जौन है कुछ आपन दे देब, वो का दे देब, जैसे खर्चा बर्चा इन्हों चाहत है। आपन कह लियो भाई अपने हिसाब से। हमें तो भाई ये पाई नहीं चाहिए। हाँ। खेतवा तो हम ही लिखाए लिए भाई। तू ही ले लियो खेतवा, पैसा है तोहरे पास। हमरे है। हमें बेचे के है। तब चलो आओ चलिए। चलो तब। तब डंडा का करे ले चली हो? डंडा वही धई दियो। अरे बिल्कुल फेंको। हाँ? अब चलो। चलो वो गाय वाय अपन देखी हैं। चलो तब। ये घर हुए हो? हाँ, दिल लगना, कहाँ इनिया तार मर्दा आवा है? हटो चाचा, हटो तो देखी कहाँ बा। अरे चाचा। अरे हम तुहे चाचा दिखाई थे भाई। उ नहीं हुआ। ये नहीं हुआ? हाँ। नहीं हुआ है। तब देखो चश्मा उश्मा कैसे फिट लगाई। ऐनक लाइन है खरीद के। तब अरे 12,000 के चश्मा लेनी, रेबन के का होत है वो? रेबन यार। हाँ, रेबन। पैसा कमी है हमरे हो। तब? नहीं यार, बहुत पैसा है। हम तो जान ही नहीं पाए रहा। तब बोल बतुआई लो दोनों जने आपन, बोल बतुआई लो। अरे का बोल बतुआई ली भाई, तू मेहरारू के साथे लुंगड़ाई करत हो हमरे। अरे तो भाई बोल बतुआई लो। बियाह ना है भाई। ऊपरा काहे ढकेल दे हो? तो ऊपर ही कहती तो ले जात हो। जब बातचीत होइ गए, तोहरे सब बातचीत किहा हो, तब वो फिट है मामला हमार। ए तो वहू तो फिट हो चाहिए। अब तनिक दो अंगुर खाल परत ही, बस इतना फर्क है। लड़की हुए वो, अगर वो तुमसे बड़ी रही, तो तू लुंगाड़ा दिखाबो, वो लुंगाड़ी दिखाई। यहू मेर हुआ था। अरे भाई, तू खुद सोच के देखो। अब हम्मे हाथ गोड़ कुल फिट लागत है। हाँ। बस। अरे हाथ है गोड़ नाई, सब फिट है। हाँ, चेहरा मोहरा है बढ़िया। तब ओठवा देखो जैसे गुलाब के पंखुड़ी, और आपन ओठ देखो जैसे कौनो मोटरसाइकिल के सलेंसर के कचड़ा। अरे तू बिलान दास बिलवावे आए हो कि बनावे आए हो? मने पता ही तो। मने समनवे तू बुराई करे रहा, तोहे पहले कइ लिया चाही बुराई। फिट है हो, वैसे नाई बगदी। बताई थे बात कि इतना नीक तू पाई गयो। तो वो सलेंसर बिचौम कहाँ से आई गए? तब कुछ बतावे के परत है ना, तुलना करे के परत। हम अपने चेहरा के बढ़िया सर सफाई करब। हाँ। और रकम रकम के लाली और पाउडर और कुल दुनिया के लायक परपंच देबे। हाँ। हाँ, पैसा है ही ढका पियल। हम तो कही थे, पत्ती जाओ ले आओ, और ऊपर एक चमड़वा छील दियो, अब गोरहर गोरहर हुई जाओ। बक चोदबा इधर सारे लाल हो जाई। अच्छा, लाल। तब और का? लाल वाल ना हो, लेकिन नीक लागे लगबो। लाल तो हो ही जाए। हम अब दाढ़ी बनवाए रकम रकम के ना उखिया जाए के। अच्छा। और बढ़िया वो जोन का कहत है हो? अरे फेस वॉश, ब्लीचिंग। हाँ, ओका कुल कराए देब और चेहरा टपाटप ना निखरी आई। ब्लीचिंग ना करायो, नहीं तो बानर दिखाए लगबो। तब का, मसाज कराए लिया? हाँ? मसाज कराए लिया? एक चक्कर हमरे मेहरारू कराई ना। हाँ। अरे पहले कराइन तो जैसे कबूतर दिखाए, 3 दिन बाद जैसे सुअर। तो हम चाहे करिए रहब, मेहरारू हमार सरियारी रही, मेहरारू सब मेंटेनेंस रखत है, अपना मेंटेन कोई नहीं रहत है। हमें बाहरे खेती में काम करे। चलो कुल हटाओ, पसंद ही। हमें बिल्कुल फिट ही भाई। तू है? हाँ, एकदम फिट। हाथे गोड़े में कोनो मिस्टेक तो ना है? ना। तो चला के देख लियो। देखो, हाथे में चुरिया नहीं है। तब चुरिया, जब विधवा अपने आप कमाए नहीं तो चुरिया कहाँ पहले अब पहिरी? मगर अब कहो जौन कहो, विधवा नाव ना लिहो अपने मुंह से। अरे यार, अब का? हाँ, और ना तो गांव गढ़ी में कहूँ हल्ला होए पावे कि दुई घर छोड़ के तब आए। बिगाड़ू, तू मेहरारू बहुते बदल गयो, काहे दूसर में बतवाए लगे हमसे? नहीं, दूसर में नहीं बतवाए थे, जैसे भाईचारा वाली बात बतवाए थे। हाँ। कि जैसे सब बात गोबरा ओबरा न जान पावे कि छूटल मेहरारू लाए हैं। छूटल क्यों कहीं छूटल? नहीं सारे बोली बोली हम और पाई के। तब यार इतना बियाह हम करवा चुके नहीं, कौन बतवात है यार? एक लड़का के महतारी हो तब क्यों ना बताए पावत? हाँ। हाँ। तब चलो फिर ठीक सब मामला। तब अब का करबो तो चलो। चलो। हाँ, तब मने देरी कौन चीज? तोरे घरे का धरा है इसी? हाँ, कुछ नहीं। गंगा के राज चलत है इसी, का है तोरे इसी? चलो। अब पंडित पंडित का करे बुलावे जी हो? ना, पंडित का का करे बुलावे? वो जैसे तहार शादी ब्याह तो वही ना। अब घर में रहा है? हाँ। आओ, जौन है घर उनका है। हाँ। और हमार मेहरारू हम उनका मरद। हियों धना पाई जाबो। तब यह कोठरी है, का करब का? अरे कोठरी बहुत है, और रहे हूँ। जा हिया सुआ के पाही करी भाई। तो का हमारी सबका दे दियो। सुनो, अब तू का करबो, मरा जात हो। तू चुप रहो, हमार तहार बात है कि ना? चिल्लात हो, हम जौन बताई थो का। अरे कब्बो आएगे, एक रात रुक लिया जाइए हूँ। सुनो, जैसे पहली बार मेहरारू घरे ले जात हो। हाँ। तो ओकरे बारे में तो कुछ पता ना है। अब कौन पता है? हम चार चार ठो ले गए हैं। हाँ। कुछ बात बताई दी थो का कराओ। जैसे ऐसे जात हो, 1 किलो गुलाब के पंखुड़ी ले ली। पंखुड़ी का हुआ? जैसे गुलाबवा तूर तूर के धरा रहत है। पतिया? हाँ, पतिया, फुलवा यार। फुलवा हो। अच्छा, फुलवा, हाँ। और उज्जर चादर बिछाए दियो चौकी अब, और वही पैसे ही छितराए दियो। फुलवा? हाँ, और सेंट मार दियो, और इन्हें आराम से बैठाए दियो, और एक गिलास दूध लेके तब इनके लगे जाओ। अच्छा, हाँ। तो गई एक दूधवा दे दियो, दसवा एक गिलास। अब दूधवा तो बेचित है, लेकिन तू कहा तो दे दिए बेटी। अरे पैसा ले लिहो भाई। चलो ठीक है, तब हाँ, एक एक गिलास दोनों मिला मार दिया जाए। 40 रुपया दे दियो। ले लिहो 40। हाँ, तब चला जात है। तब चलो, अब तो तू जाओ, हमरे जाए थे दोनों जने अलगे, तू जाओ अपन व्यवस्था करो, मजा मारो। हाँ। जाओ, तोहरे हमरे आई। सुगरवा काल मिलो। मिलब, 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 जाओ। ना मिले तो घरे मिल लिया ना। तब। जाओ, तोहरे हमरे जाए थे अपने घरे। जाओ। चल ले। तो ये बताओ, का? तोहरे कनवा मा नाई है कुछ, और हेका कुल जाई हम ले आई। हाँ, हाँ। सोनार खिया से। सोनार खिया से? हाँ, और तू रहो घरे, तू का करे चलबो, वही नई नबेली हो। हाँ, हम का करे जाबे? और एक बात ऐसे पूछबे रहन, रतिया बीत के नाई पूछ पायन कि जैसे वही कुल गए रहा तोरे लगा, हाँ, हाँ। तो जैसे इतना तू नीक सकल सूरत है, तब जौन है उनके कुल के कहे के तय काहे चली आए? वही लोग कहे है कि जाओ 2 दिन रहियो, हाँ। और चली आयो फिर। अच्छा? हाँ। और फिर 1 लाख रुपया कही ना कि ले लिहो। हाँ। हाँ। अच्छा, तो ई बताओ तैका हम नीक लागित है ना? नीक तो लागत हो। अब इतना घर दुआर इतना बड़ा बना है हमार। हाँ। और 4-5 बीघा खेत है, सब हम तोरे नाव लिख देबे। हमरे नाम कही? हाँ, पूरा। 2-4 रोज बाद चलो तोहरे नाव पूरा खेत लिख दी। हाँ, हाँ। और जवन खाता में बैलेंस है, तुहे गटई खार, काने कै, निकुना कै, और एक ठो जौन ई मथवा पावत है बिदिया, हाँ, हाँ। ऊ कुल फिट कइ दी, एकदम तू रानी बन के रहबो हमरे घरे भाई। तब हम नाई जाब छोड़ के तू। हाँ। यही रहबे। अरे तू चली जाबो तो हम नाई जी पाइब अब। हाँ, तब का, हमहू नाई जी यक्के रात तोहरे साथे काटेन है, मगर ई जान लो कि स्वर्ग से हम लौट आया। हाँ, एक बात जाने रहो, तू अगर चली गई तो जान लियो कि बिगाड़ू मर गए वही दिन। नाही, अब हम नाही। हाँ, अब तोहरे न हाथे में इज्जत है कुल, एक बात जाने रहो। हाँ। बस। और तुहें ए कौन बिटिया हो चाचा? एक झापड़ मारब, अँखिया जुटे निकर जाई साले। बिटिया तुहें देखाती, मेहरारू है हमार, चाची कहो। ई कब? तुरंत। ई कब का हो? तू जाने रहा कि बिगाड़ू को पूछबे न करी। तो बताओ कौन मेर कुल भवा, हम बरतियो वरतियो? कुछो नाई भवा। हाँ। हमरे रिश्तेदारी में हुआ है, हमरे रिश्तेदारी के। हाँ। और जौन है सब काम फिट के लायन। हाँ। हाँ, पंडित हुए बुलाए के और वहीं जौन है बियाह शादी कराए दिहिन और जीप पर बैठाए लिहन, लेके चलायन घरे अपने, कल्हिये लायन हम। हाँ। हाँ। कहो आओ ना, चुप रहा चाचा, फेंको ना इतना बुरा। काउ ना फेंकी? अरे तू ई ना जानो गोबरे। हाँ। कि कोई पूछबे ना करे, हमरे पास 4-5 बीघा खेती है। हाँ। रुपया बैलेंस किहान, अकेले रहन, कमायन जौन धरन, तब मेहरारू हम ना पइबे, हम मन नाई करत रहन आज तक लावे का। हम्मे तू ना बता, पूरा इनके काला चिट्ठा जानी था सब। का जानत हो? वहाँ एक जगह शादी भो तो बेवड़ा रहा, दूसरे जगह शादी भो तो हिजड़ा रहा। हम गोबरे दाब जब के जाओ मर जाबो तू। दहिजरा पूत नहीं के, काहे ऐसन कहत है, बहुत इज्जतदार घर के होई। इज्जतदार घर से। केतना सुघर हाथ गोड़ मेहरारू ही हमार, अहो का तू दुनिया पचरा हो बतावे हियाँ। ऐसे आओ। बिरान दरअसल तो लइके गए रहा, अब रहा दो, चुप रहा, हम ज्यादा कहा नाई चाहिए, वहाँ बड़के हो बनी हो जाओ। बस अब शांत हो जाओ, जेरा ठंडा गया। जेरा नहीं ठंडा गया, के ई बात तुम्हें बतावा? चिरौजिया। चिरौजिया बताई थी? हाँ। अच्छा ठीक है, तब तू जाओ। तो सही है कि नहीं बतिया? नहीं सही है, गलत बात है। हम साबित कर देब गलत बात है। हाँ। हाँ। गलत तो है। संस्कारी ही। संस्कारी नहीं तो मैंने तुम्हें अभी कई साल कही। चलो ठीक है, जाई थे तब। आए रे दहिजरू पूत घर तोड़े। अब देखो, मारी सारा सारा पोल खोल धइ दी चिरौजिया, हरामी कुत्ता कमीना का जानी कहाँ बैठा रहा। आओ तू घर में चली बताई, आओ। मुँह में हम इनके दोनों जन के ना मूत मारे तो कहिहैं कि कोई मिला रहा हम में। आज उनके मुँह में मूत मारबा तो रे दिल लगनी। इन्हें सार का हमरे दोनों मिलक बढ़िया जोड़ी भिल रहा। तब बैठा और नीक सुख में कट जात। अब उ गोबरा का जनाए दिन जाए जाए सारी इलाका में हल्ला करी। उ चिरौजिया हरामी है दहिजरा पूत। अब बलाई से फोन कई के। और जुरते बक्से ना, सोटा उठाई जुरते मारे भड़ाक देते हैं। हाँ। लेके मार। हाँ, फोनो लगाई बलाई। बुलाओ। घर ही बलाई। हाँ, बुलाओ। हेलो। हेलो। बिलान दास। हाँ बिगाड़ू भैया, कैसे कटत है? बहुत बढ़िया कटत है, और कोनो फर्क नहीं है। हाँ। हाँ, एक काम करो कि तुहू और चिरौजी हमरे घरा चलाओ तो बताई। अच्छा, अच्छा, आई तो पैसवा देबे होबो ना? हाँ। ए, चलो ले आई, चलो, चलो, देख, चलो। तो मेहररुआ उझकत तो ना ही रतिया? हमरे मेहरारू के बारे में कुछ अपशब्द बात ना बोले हो। ठीक है। हाँ, भैंस पड़िया नहीं हो उचकी। आवे जैसे, आज करनी बनाए देब उनके सार लोग के हम। हाँ। मारे कत? हाँ, जुरते मारे। हाँ। हाँ। जय राम बाबू। जय राम तो अपने लगे रखे रहो। ये बताओ चिरौजिया। हाँ भैया। तैसे जब मेहरारू हम हुआ लायन बिलान दास, दोनों जन के सामने ये बात कह दिया ना। अच्छा। कि कोई जान ही ना पावे कि मेहरारू दुई घर छोड़ के तीसरे घर पर गई ही। तो के जाने? तभी काहे बताई थी? हम केहू ना बताएन है यार। कोई ना बताया तू? हम नहीं बताएन है भैया। हम यही सोटवा से ना, और एक सोटम तू भूंज धइ लेबो। तो भड़कत काहे हो भाई? एक बात जान लियो। पहले बतिया बतेबो कैसे के कहत रहा। गोबरा हमरे गांव में हमार सग पटीदार हुए। हाँ। और बिल्कुल कट्टर दुश्मन है। हाँ। हाँ, वह बियाह ठानी तब हमरे घरे आवा नहीं, आवत नहीं रहा आज तक। अच्छा। अब वो हमरे मेहरारू के सामने आए के जुरते कह दिहिस कि जौन है, ई मेहरारू छूटल हुए। अच्छा। हाँ। हम कहूँ नाहीं बताएन है बिगाड़ू भैया। कहूँ नाहीं बतायो है? ना, यह बताई थे, मैं तो विश्वास है। गोबरा आए के हमरे मेहरारू के सामने जौन है यही कह दिहिस कि छूटल मेहरारू लायो है। अच्छा। हाँ, मने वो शरमाई गए, नाहीं शरमाई गए? कहाँ है? कितना संस्कारी मेहरारू क्या दुनिया में पाई? तो कहाँ है, ओका बलैबो? चिरौजी के नाव लिही थी, तोहार नाव नाहीं लिही थी। चिरौजी के नाव लिही थी, और बिलान दास हम 1 रुपया नाहीं देबे अब। ये तो बहुत गलत कहा। हाँ, जवन तो तुहे बिलगाए जवन तू कह लियो। रुपया नाहीं देबो? हाँ, नाहीं देब। चल रे, आओ चली। कहाँ जाए? कहाँ जाब? कहाँ जाए? है लठिया देखत बाटे हो? हले पकड़। दोहत्था मारे पैसा हम लगाए देब जौन लागी जौन। पहले ले लियो पैसा भैया। तुहूँ सार हरामी हो कि तो कहे होबो। हम नाई कहेन यार कुछ। अब अगर मान लीन गोबरा आवे और कह दे नाई कहिनी, तब पैसा देबो? हमरे पास सबूत है। हाँ। हमरे मेहरारू के सामने। हाँ, कहे हैं। कहिस, नाई कहिस? हाँ, कहे। नाही, फोन के बुलाओ हमें। बिल्कुल हम फोन लगाई थे। हम तोहरे लोग घर चोर चंडाल हन, मेहरारू में दलाली, भैंसे छगड़ी में दलाली, कौन बात हुआ भाई? जे तरे बात भय रहा, वो तरे बात भय रहा। कोई घर न बसाए पाओ। एको पैसा। मेहरारू से हमरे कहो कि 1 लाख रुपया दियब तुहैं और 2 दिन रही चली आए, हमार तू गटई काटे में लाग हो। कहे तो रहा इसे। ये कुल के बतावा रे? रेट है ना कि हो, ना अखियाँ निकाल लियब दुरता है। तोहरे चलती सार और एकरे चलती एकरे ओकरे चार बात सुने परत है हम्मे। ए बिगाड़ू, पैसवा तुहे दिए के पड़ी। फोनवा में लगाओ। पैसा। अरे हमरे देही में दम है, मेहरारू हमार हमसे बिल्कुल फिट ही कि नाई जाब घर छोड़ के तोहार। तोहरे नाई औकात है। फोनवा लगाओ। हाँ, लगाई थे फोनवा। अरे हम इतना हर्जा के ना भैया इनका बियाह करवान, हमें पैसा ना मिली बाबू, हमारे ये रोजी रोटी अब यह जाने रे, जो कहूँ सार कहे होबो तो तोहरे मुँह में मूत मारब। रुको बताई, फोन लाग गए। हेलो, कहाँ हो गोबरा? हमरे घरा चला आओ तो भैया तनी भर, हाली आओ। और यह कलुआ का हम जान रहे हैं तब ही बियाह कर। मेहरारू के सामने कलुआ लुआ कहा तो मार जा, मर जाबो कब, एक बार जा ले चलो। हाँ। भाई महारे बलाई का। हमार मेहरारू खड़ी ही, हमरे मेहरारू के सामने कलुआ कैसे कही सार? सार काला का कलुआ कहबो तो खली ना, लूला का लूला कहबो तब खली सार। अरे यार, अगर वस कहते बिलानदास, हाँ, तो चले भरे रहा। हाँ। मेहरारू के सामने ई बात सोहात है? नाहीं सोहात। कैसे कहे सार? सुन सारे, मान ले कि वह करिखा है। हाँ। तब करिखा कहबे तो यार, करिखा ही तो कहे ना हो ना, और का? काहे कहे सारे तो मेहरारू के सामने हमरे? अरे कहते कहूँ बलाए हम ये तो हो। चुप रहो, आज आएगा, ऊ जौन है गोबरा, ते आओ गोबरा। का है? बताओ, वही दिन हमरे घरे आए, हमरे दोनों मिला बैठा बतुआत रहन, कौन बात कहे थे हमसे? ई नहीं कहा थे। का कहे? कहा थे ना कि बिगड़ुआ का ई वाली मेहरारू हम कब कहे ना सार? अब देख लियो, हम फिरौजी का जान ले लियो, कसम से बताई, हम मारी डारब इन्हें सार का। बातचीत करी था। तै सारे काहे कही? हम नाई कहे ना बिलान दादा। तै सारे यका काहे कही? हम कुछ ऐसा बतिया नाई कि अब जैसे ही वाला कही ना, तैसे हम जान गए कि हिजड़ा का कोनो संबंध है। हाँ, अब हिजड़ा, मेहरा हिजड़ा दिखा थी तू है। हम बताई, सुनो, हाँ। ई बात ना है, हमें लागत है पहले ई ना, ई इनके घर जात वात रहा। देखो, देखो, तोहरे मेहररुआ, तोहरे मेहररुआ। अब एक सोटा मार के मर जावा जुरते अगर मेहरारू को उंगली उठा साले तो। तब हम साले हाँ। कब मिले ना, कब कहे ना? कब मिले रहा भाई, वही दिना। वही दिना। ये जात रहे इतना बड़ा तुहे बात कहत, कैसे शर्म नाई लाग कि ओकरे घर जात रहा वो? सारी बात तू कह दिया, वो कहूँ मुँह दिखावे लायक रह गया। एक तो वैसो करिया है, टार्च मार के कुल देख रहे, अब कैसे दिखाई मुँह? अरे भैया, मान लीनु करिया है, लेकिन मेहरुआ तो का खातिर गोरहर लाए ना, पैसा तो नहीं दिया कहत यार। मेहररुआ चाहे करिया हो चाहे गोरहर हुए, होसे नाई फर्क है। मगर तू ई बात कहेउ कैसे? जब तू उसे रोके नहा कि ना कहेउ ई बात, तब काहे कहेउ? हम नाई कहे ना भैया, ई जात रहा उनके घर, वह कहिस होई। का कहा था, जाना था? सरेआम मुँह पे कहत है, कहिस नहीं, कहिस नहीं? कहिस रहा तो। एक बात और कहिस रहा। रुको, मेहरारू से मैंने पूछ लो। हाँ, ई कहिस रहा। का कही रहा? कही रहा कि चिरौजी ऐसे बताई ना। बताई। तब सारे ते काहे कही थे? हम कब कहना रे? अब पारी अब वही दिना कहे हो है। कहिया कहना? हाँ, हम झूठा लगाओ। अरे बतिया और कहत रहा। हमारे इज्जत तो चाचा दे दे हैं हम। झांट नाई दिए बे थूखार के कोई एको जन का हम। अरे भाई, तोहरे घर में मोमबत्ती के नाई काम है, हलर रहे घर में अनियर हो जा रहा, अब वो अजुअर कह दिया तो अजुअर कह दिया थी, हमार मेहरारू है कि तोहार? तो गलती हो गई थी तो ओकर साथ। नहीं तो दोनों जने भोगबो सजा। आपन मोमबत्तिया दे दो मुँह। का करब सार हम? हाँ। हमरे का मोमबत्ती है, यह मेहरारू है तो और कौन मोमबत्ती रे? वो वाला। माँ देव गोबरे न जानब कि भतीजा हो के, हो के नहीं साले। अश्लील शब्द कहा थे भाई। हाँ, जाओ तोहरे अपने आपन काम करो, बात फरचाए दिहन। चुप रहो, तोहरे सब जाओ, हम चाचा से बात करब। चाचा से बात ना करो बिलान दास, बस। तो, और चाचा तो अब तू जिंदगी में कहो ना हम मैं। इन्हें कम ना जानो, ये का हमसे कहा रहे? हाँ। सारे लेकिन कोम कुदा दिहन बिगाड़ू का। कोम कुदा दिए? हाँ। कहाँ कोम कूदन हम? कहाँ कूदे? कह रहा कि ना? इन्हें कहीं नहीं, इन्हें पूछो, इन्हें नहीं तो कुआं वाला कहीं तो चले भरे खाए। तो यह लिए कि कुआं मतलब का हुआ था? बझाए दिन। अब हाँ। बझाओ तू। हम कुछ नहीं बाझा हैं। तब का? हमरे दोनों मिलक सरियारी कटत है। यही से कही था हम। बढ़िया बढ़िया खाना बनाई था, दोनों टेम खावा जात है। हमें पैसवा दे दियो। हम एक बार नहीं दिए बिलान दास, कान खोल सुन लियो। पैसा नहीं दे। फिरौजी बेजा है, एक पैसा नहीं दे सकित है। मारा का दो ठो। तो उन्हें कह दो दे दिया। अरे हम मार डारा बिलान दास, पेल के मर जाबो जुरता है। पैसवा भाई। हाँ तो पैसा कहू ना। तब वह पैसा तो कही था, जैसे वही धरे हुए तो दे दिया। कहाँ पावे मेहरारू हमार? हमारे खाता में पैसा जमा है, अब हम खेतो नहीं बेचन, अब पैसा नहीं देब, एक बार नहीं देब। तोहे पैसवा दिए के पड़ी। तै चल रे, हमरे अंडर में आए रे। भाग जा, ये तक थे डंडवा। बतवा ले, दो बात बतवा ले। यह बंजारा निकल के हो, चल। ए, एक लफ्ज अगर अंजारा बंजारा कह दिहो, अब पैसवा नाई देबो, पटक के मारब। तो कहि के जाब अब। का कहि के जाबो? जवन नाई जाने को जनाए के जाब। हमहू हल्ला अब तुहरे चाहे डुग्गी ले लियो, ऐसे पीटो पूरे गौवा में, यहाँ इलाकवा में। सुनो बबरा, इनका मेहरारू हुआँ बेवड़ा रहा, हुआँ नाई टिकिस, हिजरा के साथे कीन, हुआँ नाई टिकिस, 10 घर कइ के तब ऐसी आए, ओकरे का धरा है? ओकरे कुछ नाई धरा, ओकर देहिया हमें प्यारा है बस। हम खाली ओकर देहिया लइके काटब जिंदगी ओकरे सथवा। तो दिया तो सारे ऑनलाइन मिलत है, मंगाई ले। ऑनलाइन तय ले ले सारे चाट, हमें नाई चाट के हम मेहरारू के साथे रहब। ठीक है भैया, चलो। हाँ। ई नाई दी, बहुत बेईमान है यार। बेईमान। तोहरे चला सर, पैसा, साले, हरामी कुत्ता साले। और मेहरारू, हम ना, देखो चाचा, देखो, अपने एक बात बताए। चाचा नाई जानत हैं, जाओ तोहरे मरो मिटो। तो हमसे बताओ। हम कुछ नाई जानित है। आज सार हमार 4 लाख के गाड़ मार लियो तू। गौवा भर में जाई थे, बताई थे कि इनके मेहरारू हिजरा रही। हाँ, रही जाओ। कह लो जौन करे खोए। रहा वही बंजरिया लुमड़ी जक साथ। मुँह मूत मारा सार। अंजरिया बंजरिया कहा बताओ। खूब जाल बिछाए रहे सारे हरामी। बंजारी, बंजारी। मारी डारब अगर आइ के, आप अगर घरे दिन लगना कोई आइ गए, हाँ, हाँ। तो बैठे कुर्सी ना दिहो। अगर कौनो आइ गए, तो वैसी बैठे ना दिहे। चाट, चाट। ये सारी बिलान दसवा बहुत हरामी है, बहुत कलजुगहा है मेरे गाँव में। हरामी तो है। हाँ, और गोबरा आई, तो उहो के ना बैठे दिहो। छक्का बनाए छोड़ी बंजरिया। अरे हम कहिते चला जे के मुड़वा काट लई धई दीही, कहो तो काट लई सारे के मुड़वा। चलो। और यक्को जन का, और ना तो कोई फोन पाती उठायु, सबके नंबर डिलीट मार दियो तू। ब्लॉक कर दिए। हाँ, नहीं तो सारे यार भर के कहिए कि चलो। हाँ, और तू अगर चली गयू, तब जान लियो बिगाड़ू के हाथी पर से जाबो तू। एक बात इहो जाने रहो दिल लगा ना। हाँ, चलो। जाओ पल्ला खोलो, घर में जाओ। अब चलो सोवा जाए, नाड़े जाए परपंच।